उनका बर्तन धोआए दे सब। बरतिया चले का है? अरे बरतिया चले जाए बलदेवना के ना। हाँ। गाँव में चुनाव आ गया है, तेल के खा पिया। बात तो सही कहा था। का हो? हाँ भैया। तू दुइ जने यहीं जिंदगी भर नेल्ला खान घूमबे करबा, कमा उमा नहीं सकते हो? खाली उनके काम पड़ा है खाई, उनके का खाई, यही रहे जिंदगी में, कुछ करना तो है नहीं तुम लोगों को। शांत रहा, अब चुनाव आ गया है, हमें सब ओहमा खा पिया। बस 5 साल यहीं पे बैठ के गाँव में वेट करो कि चुनाव आ जाए तो मैं प्रधान को खाऊं, बीडीसी को खाऊं, सदस्य को खाऊं, सबको खा ही लोगे तुम। नौकरी करो, देख रहे हो, ऊपर नीचे, यस, पैसा जेब से लेके भारी कब आया परदेसवा से? 2 दिन से आया हूँ यार। अरे तो चलबे तुहिन फिर कुछ चाय साय पियाई दे आज हमरे सबका। तोहरे सबके लगे फूटी कौड़ी ना आना चाय पिए का? इतना दिन से चाय ना पियत गया। इंतजार करत हा हमरे से आदमी आओ तोरे सबको चाय पियाओ, हैं? चला ठीक है, अगर तोरे सब चाय पिए बिना मरत हा तो बुलावा उन्हों का काका जौन तोरे सथवा एक जने और लफंगा इसके घूमत रहे, देखत रहे वीडियो में दिखाई पड़े। नहीं यार, उनका ना लई चला। यहाँ बभन गाँव में एक ठी बढ़िया दुकान खुली है, मिश्रा चाय की दुकान। सुबह से शाम नाश्ता का काम। अभी हम आते हुए बैनर एक पढ़ा, जौन कऊ जने तोरे साथे वीडियो में घुमात देखात हैं। कुछ काम आहे ना, नौकरी फाटा आहे ना करे उनका, खाली उन्हों तोरे सामने बुढ़ात जात हैं, वीडियो बनावत हैं, उन्हों बुलाओ, उन्हों चला पिया दिए एक कप चाय। नहीं यार, वो कचरी इंसान है, उनका ना लई चला। आहे, ले चला काका, कहाँ एक कप चाय पियावा। पैसा के दे? अब परदेस से आए हा, तू देबे, हमरे सबके लगे का बाय? काको के बुलाए लेवे, लेकिन पैसा एकदम वैसे शुरू है, जैसे रहे वैसे ना है कि कुछ सुधरा? एको परसेंट बदला ना है भाई। चला ठीक है, पर्स हम अपने जेबी में डाल लेता ही, पैसा निकाल के दे दिया यही में से। बुलाए ला उन्हों, तोरे सबके बात या बुलाए ला उन्हों का। हमार तो मन ना है, पर तू कहा था, चला बुलाए ली। चला वो बुला ली उन्हों का। बुला लिया। चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। या देखा इनको, ये भैया यहाँ पे बिसलरी पानी लोग पी रहे हैं, जमाना कहाँ जा रहा है, नलका का पानी पी रहे हैं। अरे भैया, तू शहर से आया है बिसलरी पी के, यहाँ शुद्ध नलका के जल पानी पिया जात है। पिया, पिया, कीड़े मकोड़े ऐसे ही जल पीते हैं। और भैया? और काका, का हाल है? ठीक है हो। चलते हैं कि एक कप चाय मार दीन जा चौराहा। यार, जानत हा, पैसा कौड़ी है ना, भिखारी बना बैठा ही, और तुहू दू जने भिखारी नहा, के पैसा दे चाही के? तुम लोग भीख मांग रहे हो? अरे काका, पैसो आए हैं परदेस से, ये देइहैं। ये? हाँ। अरे इनके ऊपर भरोसा ना है भैया। अरे हम पर्चिया देखिन मोट के। देइहैं, देइहैं, लेंगे। पर्स मैं रख दिया हूँ जेब में, निकाल लेना भैया, पर्स। तब हमें परदेस पे भरोसा रहत ना है भाई। राजू, तू निकाल ले आए पर्स, आया पर्स रखे जेबी, पर्स निकाल ले बस। चला नहीं रुका रहा, ना भरोसा है तो काम इनके सदरी में पर्स डाल देता ही। अब तो भरोसा करा। चला, एक कप चाय मार दीन जाए। तब चला, ठीक है, तो पकौड़ियो तो छाना थे हो। चलो, जो भी खाना होगा खा लेना, पर्स डाल दिया हूँ, चिंता नहीं है, जो भी मर्जी वो खा अरे भैया, हमरे मिश्रा चाय वाले यहाँ बहुत मस्त चाय पकौड़ी बनावत है। चलो। चलो। चला। चला। चला काका। आज ये दुकान। हाँ, यही है मिश्रा की चाय की दुकान। चाय वो मिले हो भैया? लाओ पाँच चाय बनाओ बढ़िया स्पेशल मलाई मार के। सबका पियावा, यहाँ है सब कमाए वमाए ना जाते कबो, इनका चाय पिवा दी। ए भैया, पकौड़ियो छनवा दे। हाँ। दे दे इनका, जौन खाए पिए सब आए यहाँ आज, पहली बार इनका खवावत है। और जो नमकीनिया मंगाए रहे ना, वो नमकीनियो लाया। ले ले, जितना खाए पियो को सब इनका दे। नमक ये वाली ले ले, हाँ। नमक परवा? ले ले। सब ले ले जितना मन। अरे लाओ भैया। भैया पहुँचा ही बभन गाँव। बैठो, बैठो, बैठो। ले भैया। और सब जने खा ले आना था मिठाई उठाई। चला यार, ही आवा। चाय बहुत बढ़िया बनी है भाई। अरे मिश्रा जी के चाय के जवाबे ना है ना भाई। बहुत बढ़िया चाय थी, एकदम नंबर 1 क्वालिटी। चाय एक नंबर। चाय तो भैया बहुत बढ़िया रही। एक काम करो, पर्स निकाल के पैसा दे दे उनका। हाँ, दे दे, हाँ। निकाल ले एक जने पर्स। दे दे। चोला आनंद हुई का? अरे तो मिश्रा जी ले काका, आप ही दिए। अरे दे दे राजू, इनके का अरे ले, आप बड़ा बड़कवा हैं। ये फंस गया सीएम। कहो, एहमा तो कगजो देखात बा, कहूँ रुपया उपया तो हइये नहीं ना। अरे राजू, नहीं के हमें रुपया के बात कहे रहन कि पर्स निकाल के पैसा दे के बात करे, पर्स निकाल ले, पैसा तोरे सब देबे, हम देबे ओका पैसा। देखे नहीं, एकरे परदेसिया के ऊपर भरोसा ना करा, लेकिन दोनों जने माना ना है। अरे हम तो सोचन तोहिन नीच है, तुहूँ से बड़ा नीच निकल जाता, हम का करी? अब दे जा सारे जाए के। जा, जा, भागा यहाँ से, पैसा दे जाए के। हमें सब तो तुहूँ से बड़ा भिखारी है, तोहिन तो बताए रहे अबे। चला हो। हे भैया, हे, कहत रहे न, पैसवा है ना, ध्यान ले ले, हाँ। नहीं, उधार ना होते, अब नई नई दुकान की ही। ये काम करन, बर्तन माज दिया। आय? बर्तन माज दिया। गजब बेइज्जती है। या धरे। ये सारे जो है फंसाए दे हमका, बर्तन धोआए दे सारे। अब इनके सारे के साथे कबो चाय पिए ना जाब अब हम।